कहो अखिलेश भाई, कौनो प्रोग्राम हो का डांस वांस का? नहीं तो। तो ई नगाड़ा का करे ले आए? पगलान है का बे, तोका नगाड़ा देखाता है ये? अच्छा, थवन फेरे जाता है। थवन नहीं का बे, गवन फेरे जाते ही। अरे यार, तैयार हो जल्दी तू। पहले ही बताओ तो, ये साढ़ू राजा है ना? अरे यार, हुआँ तू सगाई करे चलता, का हो, दारू गांजा कहाँ से हम लाई? अरे यार, तोका साढ़ू कहती तोहरे, उनका नाम राजित हुआ। अच्छा, हाँ, हाँ यार, आए आवत, हाँ, निकल चुका, हाँ, निकल चुका, हाँ। अच्छा। आई कहाँ गए वो? के? सत्यमो कहाँ गए? सत्यमो गा है हगे अबहीं। अरे यार, बतावा, 11 बज गया, 11 बजे तक वो हगते हैं यहाँ यार, उनका सगाई करे चले का है कि? बलापुर बराती गए रहे, 2 बजे जयमाल देख के लौटे तो का करिहैं? कौन माल? जयमाल यार। अच्छा, जयमाल। हाँ, लेट हो गया वहीं से। हाँ, लेट तो होबे करे यार, ये तय तो और सुबह उठ जाए के चाहिए ना। अरे यार, 2 बजे भी जागा, कहाँ उठिहैं? अब लेट में लेट होत ही है यार। अब ये अगुओ ना आए, बनोग लखा जाता है फिर। ये है दिए। हैं? जय राम। जय राम, जय राम। जय राम। का भाई? बैठा। पगलान है का बे तै? तैयार है ना? नीचे खा ले रहा है। अबे तक तैयार है ना भैया, चड्ढी में घूमत हाथ गया। अरे यार, अब हम सब तैयार, हमका सब कितना है, दुई लोटा पानी डाले के है बस, ज्यादा थोड़ी करे के है यार, वो सत्यमो आई है बस, वही लखत है। ठंडी में नहाबो ना करते हैं जल्दी, 10-10 दिन नहाए हो गया। वैसने यार, हमका गजब धोखा दे है यार, कहाँ रह गया है? अरे भैया, पूछे जिन, वह दिने ना। हाँ। जैसन किका मारे चले भैया, वैसन लेखपाल आइ गए। अच्छा। चार बेस्सा क आबादी रही, उ चकबंदी करे लागेन भाई। ई कौन नया नियम आई है, लेखपाल नसबंदी करता है यार? भाई, तोहका मारे दिमाग खुल जाए। हाँ। चकबंदी कहत हैं। अच्छा, लेख चकबंदी। अच्छा, चकबंदी लेखपाल आई। हाँ। सुनात नहीं। वह सोचे हमका कौन नया नियम लग गया है यार। चलिए फिर यार, तैयार हमका तो बस तैयार होके कपड़ा पहरे के चला, एक मारा सगैया में आई है भैया, टेंशन जिन ले। चला। हमरे यार बाबू तो गोसाई निकल चला गए, दुकान में बैठ गए, उन्होंने बतावा छोटी छोटी बात पे कहा था, तू सब जा, काल का लौंडा लड़की देखे, अपन देखा, अब हम ना जानित। बतावा ले आप। चला उनका समझा ले, चला फटाफट। अरे हमका टाइम ना लागे, दू लोग। अरे होए से यार। ठंडी आई है। तो सब करत उरत हम अही, बियाह सब जगह हो गया, भाई होई गया हमरे, हमसे ऐसी का मतलब, सगाई हो जाए बढ़िया। चला चलिए, हम तो तैयार हो जाए। चला। चला, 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 तैयार हो, चला। चला। छोटकी कान कहाँ चली गया है, नाय देखात यह है। यह बाटे, यह कहित है। और दीदी भले हैं? हाँ, भले ही बहिनी, तू भले? ठीक ठाक से पहुँच गयो? हाँ, पहुँच गए ठीक ठाक से। और आपन बतावा। और लड़के बच्चा कैसे हैं? सब भले हैं। और भैया? भैया यहाँ ले आए के वहीं निचवा, यहाँ काम जानती नहीं, यहाँ बाढ़ा है। हाँ, सही है। ये सगाई ना हो तो वो ना कर तू। का करी, इस तरह किचाहिन उठा लग वहीं रही, ठीक है, चली आई तो हम कहे भाई भौजाई ना, ना मनई ना कह पावे कि यहाँ नात के वह ना इनके अवैया। हाँ, सही है। एहसास ना होए। और का भवा, उ सुधरिस कि ना कोमली? सुधरिस नहीं, सब ये है। सारा दिन जौन अटे तैयार हो जाइए, घूमत रहिए इधर उधर। हाँ। या घरे वा घरे। हाँ। झगड़ा लड़ाई इहे करावत रहत ही। अबे सुधरी नाई ना? नाही। तो ई तो जहाँ जाए मारे सानत जाए पोवत लौट गए, का होए फिर? और का, हमहू सोचित कि जौन अटे इनका बियाह हो जाता, कतौ अच्छा घर पाई जाती। सही। जौन ढंग से रहती आपन। बहुत लड़ंकी है, जहाँ जाए का होए, का ई लखत ही, जहाँ जाए जइहे लौट के आवे ना जल्दी, लड़े भी नहीं है। हाँ, सही आटे। अब आज सगाई है। हाँ। और जौन आटे रंगा चोंगा घूमत यहाँ कतौ, कौनो उहे ना आया है। बोलावा, इहाँ घरे दुआरे रहिहे, कबहीं सब दुआरे आके पहुँच जइहे, तो उनका उहे जींस पहिरे घूमिहे। और का? अब के कहा है? पता वाला लखत रहे, होई जात बियाह गवन, छुट्टी मिलत जात अपने घरे दुआरे, यही मूड़न पे चुरत यह है। और का, सही आटे, कतौ घूमत होइहे, आज जौन आटे सगाई है, मनई का घरे दुआरे रहै के। इहे तो कहत है, इनसे जो बियाह गया है। चुप रहा, नहीं तो वह आवत ही है। हाँ, चुप रहा ना, वहीं किचाहिन करे। भाभी, हमका तोसे से कुछ कहै का है। काव कहै के है, पहिले ही बतावा तो है, आज सगाई है, तू जींस टॉप पहिरे घूमत गया है। हमका शादी ना करे का है। काहे के शादी ना करे के है, का कमीवा है? बहुत पतला है। अरे पतला हाँ तो का, तो कम जौन कुश्ती लड़ै के है का, पहलवान हेरत के है? तबो भी बहुत पतला है। अब तो तोहरे ऊपर है ना, जैसे बनौबू खोबू मतलब वैसे मतलब मोटइहैं। हमेशा किचिर किचिर करती रहबू हियाँ खान, त झुरा के रहटा होइ जइहें, जैसे तोहार बाप झुराई पतला दुबला होइ गया, वैसे उनहू होइ जइहें। और का? ढंग से बनौबू खवौबू, बियाह गवन कइला जानत हुआ तो तुहू खुश रहा, हमहू सब सुकून से। और का? रही। देखा त ऐसन यही है, झटक के चली जाती हैं, इनका के और समझावे? का, अब तो तू तो हियाँ आए बाड़ू, तोहार बात ना मानत हियाँ, हम तो हियाँ जाना अटे इनका रहबे करी। समझायो बेकार है। हियाँ तो रहबे करी था, ऐसने सारा सारा दिन जौन अटे ना काम करे, ना भूत करे के। चली जाए घरे दुआरे, यहीं रहिहें, लागत है मुड़वा चूरिहें अपने सबके का है। और का? का बताई, इनका समझावे बेकार है। चल आवा चली निचवा देखी, नहीं त नहकारे के मन है, कतौ भाग ओग ना जाए। अरे तनिक बैठा, निचवा सब करत बाटे ने भाई, जौन अटे इतना दिन बाद मिली है, तनी बोल बतिया ले। हाँ, बतलाइत ले, लेकिन इस तरह बात कही देती, काव करे, काव नाही। इतना हर्जा खर्चा कीन जात जानत हुआ तो बतावा, इनके मत मार गया है का। चला ठीक है, चला देखा समझावा जौन अटे इनका, नहीं तो जौन अटे फिर हाथ से निकल जाए, इतना अच्छा रिश्ता बाटे। ये तो कहत है, ये लखत यहाँ हमेशा यहीं रही, यहीं लड़त उकरत रही, इस तरह कितना दिन रहिहें ही परी। और का? चला ठीक है दीदी, आओ चला जाए तनिक देखी तो। देखी, एनहु तनिक देखे खोए, और सब काम बूत देखा जाए। हाँ, और का? चला बैठा जाओ जल्दी, बहुत देर होता है यार, चला जाए। चला हो ड्राइवर। बहुत लेट होइ गया। अरे भाई, वो कहाँ चला गए ना, भय करा तोहरे। अरे यार, वो तो 1 घंटा तैयार होत हन, क्रीम पाउडर लगावत रहत हन। लेटे होत रहत, लेटम लेट करत हैं, का बताई हम। 1 घंटा तैयार होत हन। ई यार, कहाँ से नगाड़ा उगाड़ा लेहे है? चला जल्दी बैठा, चला। कहो अखिलेश भाई, कौनो प्रोग्राम हो का डांस वांस का? नहीं तो। तो ई नगाड़ा का करे ले आए? पगलान है का बे, तोका नगाड़ा देखाता है ये? अच्छा, थवन फेरे जाता है। थवन ना का बे, गवन फेरे जाता है। यार राम पियरे हियाँ आज बारात आए भैया, सीधा ले आए यार, आज सीधो से दे दीन जे लौटानी। यार नहु काम जोन रहत है। आ तू हुआँ सगाई करे जाता है कि हुआँ जाता है, उ खेदे का होती कौनो साँड़, ई का जुतवा काहे ना पहिरे है? जुतवा यार नया लीन बे, ट्रंकी में धरे है। घिस उस जाए ना, ओकर बाराती में पहन जाब इनके। बियाह सेट ना भा गावत ही, ओकरे बाद धरे यहाँ बाराती भी ना है। का करी यार? का करी कह के? ठीक तो है। बैठबे तू का लगत है? चला, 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 अरे बैठे यार भाई। का भरे तोका, का मुलट गए? का भा बताओ? बियाहवा नाय मन कहत है करे के। हट, ससुर के नाती। एका समझावा यार। कहाँ बोलत हा भैया तू? तीन ठी ओकरे बिटिया हा, अच्छे से 6 बीघा खेती है, 2 बीघा पाई के बस जोत के बोए के चलावा। एक काम करा रमेश। हाँ। पहले एक काम करा, गड़वारा भदौसी और कुआं कुल पता कर लिया कि उ आए है कि ना डाई। का होए? पहले 2 बीघा हो बोई दीन जाए चल के। एक काम करा। हाँ। पहले ट्रैक्टर इठान ले चला ना होए। बतावत है, अबे बियाह ना भा, पहले बोए के चला आवे ये। समझावत तो हाँ सही तो का? अरे यार, जमीनी पाए जेबे, चाहे बेचिन ले है। एक काम कर, सुना, ओ यार, सुना, हेलो, हुआँ फोन कर दे कि हम सब यहाँ से निकल चुका है। तोर लगे नंबर वह लगा भैया, जौन दे रहे नंबर वो, फोन आ रहा ना? बता दे, बता दे, बाबूगंज गुप्ता के यहाँ पहुँचा ही हम, मिठाई लेते, मिठाई। बहुत लेट हो गया। चला, का करबे, लेट होबे करत। सब बिजी यहाँ लागत है ना, फोनो ना उठावत है। हाँ। हेलो। हाँ, कहती हम सब निकला ही हैं, बाबूगंज गुप्ता दुकान पे पहुँचा ही। का बताई भैया, अब जौन आटे तो बियाह के मना कइ दिही। हेलो। हाँ, हेलो, हाँ भैया। का बा, काहे मेरा बियाह मना करती हैं? अब पता नहीं काहे ना मना कर दिया, हन ला बतिया ला देत ही। दे। कोनो दूसर सेट कर ली क्या? शादी ना करब। काहे बिना का दिक्कत है, पहले बताओ, तब का कहो कि हाँ, हमका सब ठीक ठाक, मूड़ी थे हिलाए दो 5 किलो का ऐसे ऐसे न। अब बतावा, हम सब ये पूरा गाड़ी घोड़ा व्यवस्था कर ले ही। नहीं, हमको पसंद है। ठीक है, तब हम ना शादी करे मन ना। तब का करे मन करता है? चला ठीक है, एक सब हम आवत है, एक सब पूरा फैसला हो, पंचायत के साथ हो, ठीक है, रखा तही रखा, ऐसी बात ना करो। टेंशन जिन ले, हम ही ना, हम। अरे यार, तू बतावा यार, यही ना हम कहे, ये हाथे में एंड्रॉइड फोन लेहे, हमका शंका है यही बात के। अरे हम खड़ा ही ना, टेंशन काहे लेता, चलत बताई थे। तू तो हम जाने, तू खड़ा है का, बैठा है का? तो का कीन जाए हो अब? अरे यार। बैठे जाए? एक काम कर, गाड़ी ले जा साड़ू भाई, गाड़ी ले जा, गाड़ी आगे ले जा, गाड़ी ले जा आगे। गाड़ी ले जा, आ जा। दुई चक्का निकाला। अच्छा। हाँ। का करबे? दुई चक्का चला, एका पूरा करा जाए, पूरा का दिक्कत या का करेगा, सब पूछा जाए। अगुआ, तू चला। चलब, चलब, हम साथे ही। लेकिन यहाँ मेरे रिंच उंच नाहीं ने। का हो रिंच? तू कहता दुई चक्का निकाला। दुई चक्का यार, तू यार ज्यादा बोलत है। एका सब बात जानते, तोका कहे अगुआ, हमका कोनो बात छिपावा न कर, जो रहा सब खुल के बात बतावा करा ना। ठीक है, सबके साथे चलब, ओका देखब। पकड़ एका सीधो तो। टेंशन ना, गड़वा पकड़ ले हो। बियाहवा होए उहीं। लेके चलत रहे। वही का होए यार, का बताई यार, बतावा यार, अब बतावा, देखा साढ़ू कितना दूर बोलाए लेन, बतावा है, नौ कब तेल का चली। भैया, खर्चा तो लगबे करत, बेचारू आए न काज के, लेकिन बियाहवा उहीं होए, चला साथे चलब, अगुआ ही ने। अरे यार, वो खुदे मना कर दिया है यार, हम करबे ना तो का जबरदस्ती करबे? गदेला है यार। चला छोड़ा, रहा दे यार। अगुआ यार, का जबरदस्ती करबे तू? बोला जी। तू तो सोचते रहे ना हुए। चला चली, चला निकला हम, हाँ। चला चली, चला। चला भाई।